अरे जौन ये बाटी है ना, इनका समझा ले ना, इनके दो तीन रिपोर्टा भाई। हमारे सामने, हाँ, हमारे सामने। एक सनम तेरी आँख कटीली, दूजे गोरे गाल तेरे, तीजे गोरे गालों पे जानम झूमर वाले बाल तेरे। एक सनम तेरी आँख ई हमार घर है, कौनो कूड़ादान आटै, जब देखा तब इही मुँह लुकाए देइहैं। इनका रुका त भाई हम बताई थी। अरे हे लमकी, ई कहाँ है? ई कुड़वा हमरे घर में बहाई गया है। तनी तमीज से बोलू, समझू ना? का तमीज से बोलब? औकात में ला देबे का बता देत ही। ओ हमार घर कूड़ादान होई के बाटे। तोहरे घरे ना फेंक के आए, समझू? उ तोहरे बाप के गड़ही न हो, हम गड़ही में फेंक के आवत है। जब तोहरे दुआरे हवा उड़ के आई गए तो ऐसे बदतमीजी से बात करबू हमसे तू? तो तू गड़ही में बहाऊ, तू तो काहे हमरे घर में जाबे करत? तू बड़की सेठाइन होबू ना, अपने घरे का, हमरे घरे के ना, ठीक है? आ यहाँ तनी छोटे बड़े का अदब कइ लेवा करा, तोसे बड़ी यही। अगर ना इज्जत दे सकत है ना, तमीज से बोले सीख लिया, ना सिखाऊ देबै। तोरे बहुत तमीज है, ये भी नहीं आऊ, तू हमरे घर में लुकाई चली जात। अरे तू इतनी लायकदार हो तू ना, हवा से उड़ के आई गिरे, पूरी गड़ही रोकावत भांठा चली जात गया। उड़ के आई गिरे, हम थक बहाए दे, तू ना दिया यहाँ हमसे ओरहन दे। ये कोनो तो वो रोकाए ले गड़हिया। रोकाए ले, तोका खुदे ना आटे, हम का रोकाए लेबै? पहले तोसे उबरे आटे तब ना। फालतू जिन बोलू, रुका तब ही तोका आज हम बताई थी। वो जौन नटवा क पतोहिया है, पछाती। हाँ, हाँ। उठा कूड़ा हमरे घर में बहावत गया है। आए, ओका इतना मजाल। और का? चला देखी तो। चला, चला। चला तो आज बताई इनका हम। अरे कहाँ? हट जा यार बाबू, आगे से हट जा भाई, आज हम। का भाई? आज मर्डर हो जाए। काहे के मर्डर हो जाए? ऐसे न हो जाए। वो जौन नटवा बाटे, हाँ। ओकर जौन पाँच हाथे पतोहिया बा, वो कूड़ा उठा के हमरे घर में बहाई देत गया। ओका इतना मजाल। झगड़ा वगड़ा ज्यादा कइ लेहन का तुझे? और का, अबे कहाँ पहुँचे हुआ? हट जा, हट जा, चला। हाँ, चला। जाई यार, नहीं यार, लड़कियों ने नया खून है यार, कुछ गलती उलती कइ देंगे तो। कहो गोली। हे निकोली, हियाँ आवा, बहरवा निकल, बताई तोका भाई। अरे तनी आराम से। अब बोले जिनिन। ला बिन तुहिन झगड़ा के लगे तो हम ही करे दिया। का ये देखे आए ही का? कहो गोली। का बा भैया के या? आज तो हाँ इतना मजाल यार कि पतोहू भेज के कूड़ा बहाऊ बे हमें दुआरे। के बहाए भैया? का पतोहिया यार? कहाँ बहाए से? ओए घरे लाए। ए पतोहिया, पतोहिया। घरे लाए। हम बहाए, हमसे पूछा, का बहाता है बतावा? बतावा। का बताई, वो हमार घर कूड़ादान होइ गया है। ये कूड़ा हमार घर बहावे वाला न बना है। एकदम हुआ जब आवे लागे है, बहस करू तब तहार इच्छा ना भरा है, जौन आज हियाँ लिए दुआरे चढ़ के चली आया है लड़ा। नहीं ना भरा, तोरे घर में हम ले आई बहाई, देखा तू कितना इच्छा भरत तो है। तोहरे ना तसल्ली हाथ ले आए बहा दे, लेकिन तोहरी ना इतना जौन जात ना जनवाई, हम जतना तू करे हम। अरे देखाती नहीं हो बाटू, तोहे कहाँ जात जनात गया देखा। अरे बाबू, ये सब जान तो लड़े के खी बहाना हेरत हम बस, और कुछ ना है। हम कूड़ा गड़ही में बहाए है। ज्यादा बोला ना, मारे के चबरा भाई। ए, पहले सुन ले भाई, टोका मारे तो। ज्यादा बोलबो ना, मारे भाई, फाट जाबू भाई। वो तो गड़ही ये समझ लू हो। अच्छा, हाँ, सरकारी भेजे है कहीं। वो तो दिखाओ मजा। समझाओ भाई, काहे झगड़ा करता है तू? इनका भेजे है ये मार करे। इनका झगड़ा करे भेजे है तूने। अरे, तो हाँ, मेहरारू गलती करे है तब तो। हमारे मेहरारू गलती किया तो ओकर प्रेमो समझा सकत हन, बोल सकत हन। अच्छा, तू दो जने देखे गलती हमार कि इनके कहे लड़े उतार गए हो गए। गलता अंगुरी जिन देखाओ, बता देत ही। का तू का कह लेबू, देखाओ तो ही। हाँ। मार हो आज। अरे बाबू, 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 कुछ नहीं बताई। तू कहाँ चल? ए, होश में हो जा, बता देत ही। हाँ। तू होश में हो जाओ। मतलब हम जानते हैं तू सुना, तू सब पीछे रहो, हम जौन होई देख लेब ना। हाँ, हाँ, हाँ। जाना मंगल, काहे पीछे अब आए हैं प्रशासन। हाथ ना दिखावा तू, हाथ। काहे पीछे रही है भाई? हम आगे ही आवा दिखावा। नहीं, काहे पीछे रही है? हाँ, काहे पीछे रही है? मेरा रुख मरे। कैसे? तू कैसे छोया है? हम छोड़ा कैसे छोए रे? छोड़ा। कैसे छोए? नहीं बता। अरे तो हमारे कान लाल हो जाई, ये जान ले हम। ए, हाँ? ए, मनसेधू के मरिया कान लाल हो जाए, मनसेधू जना चूड़ी पहने बा। हाँ? झटके ताई घेरा यही है का। चला बाबू। अरे, चल तू मुर्गा। चला, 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 चला। ए, औकात नहीं ना, बस वही कर दे, बस। हाँ, हाँ, यहाँ बिग बॉस मुंह लेके आया है, पुलिस बुलावा है। पुलिस बुला के का उखाड़ लेंगे, उखाड़ लेंगे ना। जाकर ले जाओ, करे खोल। अरे, तो पुलिस को तो हम अपने जेब में रखी थी। हम सोचत रहे ना कि भाई इनका हम कचहरी दिखा देने करे रे। लेकिन हम ये सोची थी ना, तू सब दिन मारा गरियावा चाहिए, हम तू ना फंसी। हम पूरा अगर हमका वो मारी है, तो हम फंसा पूरा तिगड़ी उजागर कर दे यहाँ जब से आ अरे, जाती। ये लंका डाइन है। चला घर। चला। हमारे चल। ए, सिपाही एक नंबर। जी सर। रुको, रुको, रुको। कैसे गाड़ी चलाते हो यार, झटका लगता है। का करी साहब, बहुत कमजोर है गाड़ी चलावे में। ऐसा करो, आज रोड पर चेकिंग नहीं लगेगी। कहा त ही? कहा साहब, यहाँ कहा त ही? आज लगेगी। सुना, सुना, सुना। रोड पर नहीं। ए, सुना, सुना, दरोगा साहब। देखा? इधर आ, ब्रेकिया नहीं है, कहीं बनवा दी। मिस्त्री की दुकान बंद रहना है। क्या यार, तुम कमजोर है तू, कमजोर है, बॉर्नवीटा पिया। पहले इधर आओ। इतना सैलरी कमात है। करो, इधर आओ। बतावा। पहले एक बात ये बताओ, तुम्हारी साइकिल में ब्रेक है कि नहीं? दुकनिया बंद रहन। थोड़ा हमका जा देता घरे तन 5 मिनट खातिर बस। अभी का बाकी है कुछ का? वो असल में मेहरारू नहात रही, वो साया सिलावे बरे दे रहे ना, या साया में लेके उते यही, अब पहुँचब ना का पहिनी है सारी। तुम यार ड्यूटी कर रहे हो कि ड्यूटी की गांड मार रहे हो? अरे का सोचत है कि वैसे नहावे, अब नहाए या सारे डाले को है ना, सब भीज गया बारिश में, ये कट गया है, टेलर के सबे लेके उते यही है। ये तो हम इस थाने में नया आया और नई हमारी ड्यूटी लगी कि है, चलो यहाँ हल्का देखें, और तुम लोग यार दिमाग खराब कर दिए हो। ये ड्यूटी पाए यहाँ साहब, तो मेहरारू को नहवाओ, धोवाओ। चलो, ये सब कुछ नहीं, जाओ वहाँ, वहाँ चलो, वहाँ तुम अपने जाओ उधर, इधर जाओ, तुम इधर जाओ, और तुम यहीं रहो। और हवलदार। हाँ साहब। और ऐसा करो, गाड़ी एक साइड में अपनी लगाओ। ऐसे रहा देता, बीचों में चाप खड़ी रहा साहब। अबे यार, तुम कैसे बात करते हो? पहले बात समझो। जब हम खुद दोषी हो जाएंगे तो हम दूसरे को कैसे दोष लगाएंगे? हाँ, सही कहा था साहब, चालान काटे चलता ही। जल्दी करो, जल्दी करो, लगाओ उधर। समझदार साहब है। अरे, तुम जानते हो हमारी सरकार बहुत कमजोर थोड़ी है, टाइट है एकदम। हवलदार, इनके सरकार 5 साल पहलवानी लड़ी रही। पहलवानी लड़े नहीं रहे, तुम यार कैसी बात करते हो तुम? उनको लगाओ तो ही। हाँ, लगाओ, तुम भी अपने साइड में लगाओ, चलो। हवलदार। कैसे आदमी हो तुम यार? हैं? बोलो, अभी तो मारते हमारी दुनिया उजड़ जाती। अरे, अब कौन दुनिया उजड़े? उजड़े के रहन जौन होई के होई, होई के रहन है। अब का उजड़बे? अगर तुम वर्दी में नहीं होते ना, तो ये समझ लो हमारा दिमाग बहुत गड़बड़ है। हैं? वो गलती से चला गया। गलती से, आज इसके दवा कौन कराएगा? का है साहब? तुम आँख के अंधे हो, दिखाई नहीं दे रहा है, इतना बड़ा बम गिरा साला। अरे साहब, हम पहरा देत रहे, देखे थोड़ी क्यों? अरे, हमरो सारा ध्यान पहरा पर रहन, ए पे नहीं फोकस रहन। और एक चीज हमरे ना समझ में आवता है साहब। हैं? ई बेल्टवा जो है बहुत ढीला है क्या है, कैसे? अरे यार, तुमको नहीं पता है, जहाँ पहले हमारी ड्यूटी थी ना, हम वहाँ डकैतों को मारते मारते, गुंडों को मारते मारते, साला हमारा पैंट बेल्ट ढिलान नहीं है, वो ढिलान नहीं है। बैठिए इनके मेहरारू ढील के दी बेल्टवा। हाँ, हाँ, तुम हमारे यहाँ गए थे। अरे वो गाड़ी आ रही, गाड़ी, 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 देखो आ रही है, पकड़ो। साहब, बस आगे हम खड़ा होते हैं। जल्दी तुम पकड़ो, पकड़ो। पकड़ा यार, हमरे तो एकदम सुस्ती चढ़ी। हवलदार, खड़े हो, खड़े हो, खड़े हो, खड़े हो, उठाओ, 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 उठाओ। साहेब, लाग तो ना है? साहेब। अबे। क्या बे? ए, साहेब, लाग तो ना है रे? ए, बताओ। हवलदार, खड़ा। खड़ा करो, खड़ा करो, खड़ा करो। साहेब, तोर लाग तो ना है? साहेब, साहेब। ए, चल इनका अस्पताल, साहेब। अरे, मैं अस्पताल छोड़ो पहले। साले। लागत है 100 ग्राम हल्का है। अब क्या भैया? आप जोड़ दी क्या, साहेब? अबे, मेरी बात सुनो, तुम साले हमारे हवलदार का अंडा फोड़ दिए। अरे राम राम साहब, ऐसे हम गलती कबो ना करी, राम राम साहब। बेवकूफ कहीं के। लाइसेंस दिखाओ, गाड़ी कागजात दिखाओ। ले। अरे चेपराता, लाइसेंस चेक करवा। अरे प्याज भाई। तो आ सब लाइसेंस। अरे बा। चल रे। सारे लाइसेंस चेक करवा, लाइसेंस बोर्ड है। हवलदार, तुम यार उसको रहने दो, बात मत करो। ऐसा करो, खड़े हो जाओ। साहेब, आपन जोड़ दी का? खड़े हो जाओ। अरे बस साहेब। सिपाही एक नंबर, ऐसा करो, पहले इसकी गाड़ी के चालान बनाओ। अरे ना साहेब, ना साहेब, पूरा चालान बनाओ। अरे साहेब, यार लगाता है ना, वो यात्रा बेरन छीट है, घुंघरू ले जाता है मेरे गाड़ी से बेरन अब ले जाता है। ये साला धान तो लग रहा है और मेहरारू घुघुरी लेके जा रहा है खेत। साहेब, जाई, मेहरारू आप कहाँ नहीं है? अरे, कहीं से फोन आ रहा है का? ए, रुको। इसको पकड़ के रखना। हाँ, हाँ, साहेब, बतला तो। हेलो। अरे, हम यहाँ चौराहे पे, क्या बात है? कोई बात हो गई क्या? कौन बोल रहे हो? ए यार, आवाज नहीं आ रही है। हैं? साहेब, मामला खत्म, अटका। हाँ, हेलो। खड़ा रहना सारे, मार तो, मार तो है। हेलो। हाँ साहब, सुनाई नहीं दे रहा है। सुनाई क्या है, प्रॉब्लम है थोड़ा, जो इसका टावर है, थोड़ा प्रॉब्लम में है। हाँ, बोलो, कौन बोल रहे हो? चौबेपुर से। दिनेश चौबेपुर से। हाँ, बोलो, का काम है? हाँ? अरे हमका सब का पता नटवा फटवा। बहुत तरह चलत है। साहेब, हम घर है और हम घर में चूके मारे। मेहरारू बहुत क्या रे, कौन है गचर गचर छाँट रहे हो? हमारी भी सुनोगे कि तुम अपनी ही गचर गचर करोगे? ओ, उसको दो फोन, मर्द जो बोल रहा है। अरे साहेब, हम बोल रहे हैं, आप आइए सर जल्दी। हाँ, आपका नाम क्या बताए? अरे दिनेश, चौबेपुर से बोल रहे हैं। अच्छा, अच्छा, ठीक है, सुनो, तो झगड़ा हो गई है? हाँ। तो झगड़ा हो गई तो उसमें हम क्या करेंगे? ताली बजाओ। चुप रहो। आलू नहीं, अब देखो, मेरी बात सुनो, जब झगड़ा हो गया, तुम लोग थाने चले आओ। कौन मेहरारू है बोलती है? चलो ठीक है, हम मौका देखने आते हैं, ठीक है? हाँ, चलो, फोन काटो। ये टिपिर टिपिर कर रही है, पता नहीं कौन है। साहेब, साहेब, ये मेहरारुआ कैसे कचकचाती है, इतना देर बोलती है, अरे छुला। चलो, वहीं पे देख लेंगे। ऐसा करो। साहेब, जाई? ऐसा करो, सुन लो, जाओ, ठीक है। हम तुम पहली बार अभी एक तो धान के खेत में जा रहे थे, तो तुमको यार पहले बता देना चाहिए, तुमको गाली दे दिया बिना मतलब। ऐसा करो, जाओ तुम और चलो देखते हैं यार। अरे भैया, कुछ तुम अपना सामान। अरे यार, कुछ ना, लेबर सब भुला गया। ऐसा करो, तो ये कहाँ गिर गिरा था एक? ओ यार, उसको जरा पकड़ के रखो। निकल गया ना। जाओ, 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 हटो, जाओ। ओ, ऐसा करो, हवलदार, हाँ, उसको थाम के रखो, चलो। साहेब। हाँ? गिरा था साहेब, एक ठे भाई। गिरने दो, एक नंबर सिपाही। जी सर। गाड़ी घुमाओ, वहाँ ले चलो, आगे बैठाओ, तुम भी चलो तुरंत। दोनों आप बैठाओ, आगे गाड़ी करो, चलो, चलो, चलो। तो कहे जाए दा। जाने नहीं यार, तुम यार इतना परेशान कर दिए हो जब से आए हो। एक तो तुम साथ में ड्यूटी ठीक से नहीं कर रहे हो और दोबारा तुम यार नुकसान पे नुकसान कर रहे हो। अरे तोहरे चक्कर में नुकसान का बा, हमारा ज्यादा नुकसान होइ गया। हमारा कौन नुकसान? कई जने बतियात रहे, अब कैसे झेलब उनका? तोहका भेजब? चलो बैठो, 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 इनको बैठो। हम पीछे बैठा, तू बैठा। बैठो, बैठो। साइकिल लेके आ भैया। चलो बैठो, चलो साइकिल में दो नंबर लेके आएगा, चलो, चलो। कैसे बैठ रहे हो? अरे साहब, थमे न बा, चल भैया, राजा बता। जा रहे हो? ए, रुको, रुको। अरे, बिलिर की आराम, हमारा ससुर नहीं है, कोई निकल जाए। अरे यार, आराम से। अरे यार, हवलदार, तू हमेशा तो नाटे अनशन बोलत रहत है। अरे, आराम साहब, यही देख, पूछा तुहीं से। एक ससुर नहीं फोड़े, तू फोड़वैया का ससुर एक था दो की। ये बताओ, चौबेपुर गाँव यही है? हाँ, यही है। ओ, दिनेश का घर कौन है? वो आगे बगल वाला है। अच्छा, अच्छा, चलो। तो बताया था कि हम तो आवत जात रहे। हवलदार उतर बे। ओ, ऐसा करो, गाड़ी खड़ी कर दो। हाँ साहब, ये किनारे लगा। रहने दो, हाँ, किनारे लगाओ, रहने दो। चलो, गाड़ी खड़ी कर दो। जरा हमारी गाड़ी देखना तुम लोग, ठीक है? ठीक है। मुकदमा पहले लेते रहे। चलो, आओ, आओ। साहब। क्या देख रहे हो? हमारे खाए मन कहा था। अरे यार, तुम्हारे हाँ, खड़ा था, फिर लड़का हो, यहाँ तो खट्टा हो। अरे हवलदार, तुम अपनी जबान तो थोड़ा ठीक रखो। साहब, इनका सस्पेंड करा दे। जहाँ आने आए हो, वहाँ नहीं जाए, दुनिया फालतू बात कर रहे हो। हम बोलबे ना करबे साहब, ऐसे चुप। चलो आओ। सिपाही एक नंबर। जी सर। जरा, ओ, हवलदार, जरा आवाज लगाओ कि घर में कोई है, दिनेश नाम है, दिनेश, बुलाओ। अरे, केहू है घर में? बाहर निकलो। का है साहब? का साहब? दिनेश का घर यही है? हाँ, साहब, साहब। मैं नहीं। तो तुमने फोन किया था? हाँ, अभी फोन किए थे अभी। हाँ, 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 अभी। हाँ। तो क्या मैटर है? अरे, वही झगड़ा किया है जो है। कौन झगड़ा किया है? अरे, पड़ोसी। वो जौन नटवा बाटे साहेब, ओकर पतोहिया जौन पाँच हाथ एक बा। अरे। नहीं, देखो, ज्यादा मत बोलो। वो नटवा कौन है, नटिया कौन है, हमको पता तो है नहीं। जब जिससे झगड़ा हुआ उसके यहाँ ले चलोगे तभी तो हम उसको समझेंगे। अरे नहीं सर, हमारी पतोह जो है, वहाँ तो कूड़ा बहा रही है, हाँ। उसकी औरत जो है। अच्छा, तो मतलब वो कूड़ा के बारे में झगड़ा हुआ है? हाँ। कूड़ा के बारे में झगड़ा बा साहेब, ओकर बेटवा हमका छेड़त रहन है। कहाँ, कहाँ छेड़िस है? हाँ, बता दे, तेरी खोपड़िया छेड़िस है। फालतू बात कर रहे हो। अरे साहब, हम कहीं पूछ ले। हाँ, कहाँ पूछ लो? चलो उसके पास ले चलो, साला ऐसा को बोला, बोलो, आजकल के युग में ऐसा काम करना चाहिए उसको? चुप रह दे, चड्ढे में हाथ डाले खड़ा बाटे ना, आई, आई, आई। धक मारे, थोड़ी आवे, चुप रह। पहले बात सुना। हाँ। का बात करती है, हाथ पकड़े है ना? हाँ। हाथ पकड़े वाला कौन बहुत बड़ा केस बनता है? नहीं, हाथ पकड़ने वाला कोई केस नहीं। मान ला पड़ोसी ने हाथे पकड़ लेहन, मेला में तो जाती चूड़ी बरे हैं, जैसे पता नहीं कई कई दबाव थी, बारह बारह। तुम यार बहुत ज्यादा उल्टा आदमी हो, फालतू बात करते हो। अच्छा, चलो भाई, उसका घर दिखाओ। चलो साहब, आओ। चलो दिखाओ। चलो। चलो, आगे मिला था। फालतू बात मत करो। क्या नाम है इसका? अरे, इसका नाम गोली है सर। ठीक है, गोली। ओ गोली। साहेब नमस्ते। साहेब, अरे, झाड़ू। तुम्हारा, साहेब, तुम पागल हो का? कैसी औरत हो? साहेब नमस्ते भैया। साहेब नमस्ते। गोली घर यही है? हाँ, हमरे ससुर जी के नाम है। का भा साहेब? कहाँ गए हो? बाबू, ए बाबू। हाँ भैया। आवा, पुलिस आए हैं। अरे गोली, साहेब से कुछ तो बोली। स्वागत करे हमार। नमस्ते साहेब। नमस्ते, नमस्ते। तुम्हारा नाम गोली है? हाँ सर। और तुम्हारा क्या नाम है? हमारा नाम मंगल है साहेब। मंगल है? जी। क्यों, तुम्हारे शर्म लिहाज है कुछ? हाँ? काहे का साहेब? इस औरत को तुमने छेड़ा? छेड़ा? हाँ। साहेब, मनई यही छेड़ा बनवता हमका। यार, तुम कैसे बात कर रहे हो? वो नहीं, मतलब, छेड़छाड़ किया है? इनका? हाँ। अरे, कौनो छछंदी मेहरारू के चक्कर में पड़ा है साहेब। देखत हा साहेब, तोरे सामने कैसे बोलत हा? एक मिनट, एक मिनट। ओ हवलदार, देखो, छेड़ी लग रही है कि नहीं लग रही है? वैसे तो लागत है ठीक ठाक है, ऐसा नहीं है, कोनो कमी नहीं है। तुमको यार, क्या बोलूं यार, तुम्हारा दिमाग खराब हो जाता है। ला, हमारी इज्जत। ठीक ठाक, हम तुमको बोल रहे हैं कि वो छेड़ा गया, अगर जो कोई छेड़ा छाड़ किया, अगर कोई झगड़ा हुआ होता तो उसका चेहरा बना रहता है। कुछ ना, देख ले साहेब, इनके बना है, बना है, पहले देख ले, अपने देख ले। पहले बताओ, झगड़ा कैसे हुआ तुम्हारा? उसका हाथ पकड़ लिए तुम। साहेब। हाथ पकड़े साहेब, छोड़ावे बरे। अब दोनों जनी पकड़ के झगड़ा करती हैं, अगर ना छोड़ाए तो वही में का जनी मरे मुराए, तब बेकार है। हमारे लड़के की जो है जबरदस्ती है, मंगल मारा है। फालतू बात ना करे, बता देते। परिवार, गांव परिवार का है, तो फालतू झूठ ना बोले। अरे जोन ये बाटी है ना, इनका समझा ले ना, इनके तो तुझे रिपोर्ट है भाई। हाँ? हमारे सामने, हाँ, हमारे सामने। साहेब, साहेब। अब हमको विश्वास हो गया कि तुमने साले गलत काम किया होगा। गलत काम साहेब ना करे, लेकिन जब चढ़ के लड़ियाँ का करे, पहले बतावा तू ही। सब बात छोड़ो, हाँ। अब की वीडियो बना के रखो। हाँ। हम वीडियो बनउबे करब। हाँ, वीडियो। अब देखाओ कि के सही बा, के गलत है, सबके देखाओ, साहेबो करे का। तुमको ये जबरदस्ती मारे गाली में, तुम भी वीडियो बना के रखो। हाँ, सुना। दिखा लूँ। ठीक है? हम देखाओ, बिल्कुल वीडियो बनाओ, तो सारी करामात देखाओ। साहेब, हाँ। ये सबे जोन मेहरारू बीचे में लड़त हैं ना, ये लड़ाई नहीं करते हैं, छिनरापन करत हैं, छिनरापन करत हैं, ज्यादा लड़ाई ना भाई। समय खराब करे हैं। चलो। हाँ। हमका तो लागत है, साहेबो के मन डोलाई लागत है। अरे, हमारे जितना डोलत है, जान ला, कुछ सिस्टम ही नहीं है। हवलदार, हाँ। हवलदार मिलबे जो बकई बहुत उल्टा कह दे, हमारे इनका लेके जा, जो हवलदार, साहेब। चलो, अभी तुम्हारी यार दवा कराना है, तुम यार हाँ, नहीं मालूम, साला लाओ, फिर पहले। चलो। हाँ, तो सुन, अगर लड़ाई हुई, तो समझ लेना। साहेब, हमरी तरफ से अगर तोका कौनो शिकायत बार बार हमरे नहीं बंदूकिया देखावत है, कोई मेहरवा देखावत है, कौन मेहरवा बाबा? हाँ, 5 हाथा से मिला साहेब, 5 हाथा से मिला। 5 हाथा से का? देख ले साहेब, अभी बोलत ही अभी बोलत है ना साहेब। चलो यार। लगा देब ना। और सिपाही एक नंबर, चलो, चलो। साहेब, देखता पकड़ पकड़ करके आई मेहरारू। जाने दो यार, औरत के मुंह नहीं लगना चाहिए। ले लोगे, चलो। साहेब, चला। यहाँ जो ना, बात पुलिस थाना तक पहुँच गया। काहे ना पहुँच जाए, बाबा पे मुंह बंद करे रहू, बता दे। हाँ, साहेब, चली जा बस। हाँ। लेकिन ना कहाँ है, यही रहा का? बात यहाँ चली जा। तू शांत रहा। भाई के मुंह खुली है, भाई के अभी तक चूड़ी पहने रही। नहीं बोलत रहे नहीं। नहीं, तू लहंगा पहने रहे बा। भाई है जो ना ए, चला, मेहरारू धोती में चल, कौन है जरा? चला, बस करा। हाँ, इनके पाछा थक नहीं। जानता है, अपना से ना जीती ना, पुलिस के बोला। पुलिस लेके आया, चला देख ले। अब हमहू देखब, अब हर बात के वीडियो बनाओ, तब इनका देखाओ। इकट्ठा करी 10-12 मिनट की वीडियो बनाई, तब फिर हम डाला। चला। चला।